अरे बाप, जवन भीड़, सांस नाई रहत है। कहाँ गइन छोटका? बाहिन, घरवा में सामान उमान लेत रहिन है। छोटका, तैयार होइ गयू? हाँ दीदी। अच्छा, आई जे तो। अरे खुश रह, खुश रह, भगवान तोहरो गोद भर दें, और का चाहे। हला जा, नीमी के लगे खोस द बढ़िया से। ठीक बा, है ले जाके खोस। हला खोसनिया ले जा। ए दा खोस। दीदी सुहागिन हऊ त हम कहे टीक टाक देई। हाँ। नंदोई तोहसे बड़ा प्यार करत हन। बढ़िया लागता। आवा छोटका, तोहूँ आवा। लगाई दे। सब एक दूसरे के लगावत है, तोहूँ दीदी हमें टीक द। केतना नाय हमरा सुहाग अमर रहाई। मथवा पे टीक द, लगाई देई हो। लगाई देत हई। लगाई दे अच्छे से, होई गया। आवा छोटका, तोहूँ हमेशा देवर से काई, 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 काई करत रहत हू। कम लड़ा रची ने, छठ मइये तोहे बुद्धि दें। देवर मानत हन हो, तोहरे नकुरब गिर परा। हाँ, काहे नाई दीदी। लइका रखियावा। लियावा, तोहरो रच के टीक देई हम। चल अब लइया आवा, जा सामान लइके आवा, ठेकुआ बनवे के तैयारी कई जाए। अम्मा के गोड़ धइले जे सब जनी, धरू कि नाय? नहीं, अबे तो नहाए रखे, नहाए धोए चले गए मेकअप कराई। अच्छा, हम तो सोई के उठे तबई धरे तैयार होई के आए। कब के उठी हई, पूरा तैयारी करत रहे, फल ओल कुल धोई धाई के रखे, सूपे में खूब बढ़िया से। इतना बड़क नेबुआ आई बा, कुल धोई ओई के बढ़िया से पोछ ओछ के रख दे हई। देखा छोटका, छठ न बहुत दिल और मन से रखी जात है, लबलबाऊ जिन कौनो चीज में, बहुत साफ सफाई से कुल चीज करू। हाँ दीदी, सही कहत हऊ, साफे सफाई से, हमहू देखे मेहरारू आई है। तब का ना, कुल चीज देखत हऊ साफ साफ पहने है, चूड़ी, साड़ी, हर एक चीज। एपर के ब्लाउज ना सियन रहत, नईकी ब्लाउज एका एपर पहिन ले है। अच्छा बा दीदी, सिया के रखे रहू है। हाँ। कौने दिन काम आए। तब का, जा ले है आवा, थरिया में कुल सामान रखे है, उठा लिया आवा। ठीक बा, लेके आवत हाँ। हई। और ननद रानी के पानी लेहे आवे, सानत जा, फटाफट ठेकुआ बनाई। आवा, रखा, हम बताई देत ही। दीदी हो। खोला। ए दीदी, बोलाई दे पनिया लेहे आवे। हाँ, हला मन चीनी बा, कुल जिन ना, उ जानू ज्यादा हो जाए। हाँ, तब का ना, आधा किलो चीनी पूरा परे का? ए छोटका, चलनिये धोए के रखे रहे, घरा में लेहे आवा। अच्छा, लेहे आवा। सुजिये उजिये चाल दे खूब बढ़िया से। हाँ, तब का ना, थरिया उरिया लेहे आवा। हाँ, लेहे आवा। पलटा कराही कुल लेहे आऊ। ठीक बा। बुलाऊ भौजी। अरे दीदी, आई हऊ छठ देखै, देखा कैसे ठेकुआ बनत है, कैसे नाई। मानत ही तोहरे आवत है, तनी तोहू सीखे उखे ना। तब का ना। हाँ, बैठी रहे यहीं आपन देखत आखा कहत रहे न दीदी, उ जातुन टंगनहवा वाले डब्बो में पानी भरे आऊ तू, छोटका कह दे सान लेतिन। ठीक बाटे। हाँ, जा लेके आवा फट से। कहू जिन की भौजी दौड़ाई ना आवता। नाही। हाँ, पता चला कहा आई गए नैहरे दुई दिन बिदा, त दौड़ाई ना आवत जात हिन। आ हमहू हई मोट के बैठ जाई त हम उठे के मन ही नाई कहतई। पोछ पाछ ले बढ़िया से। अरे अम्मा तू, एक दहिया अम्मा तोहार गोड़वा और धइले ई। अरे छठ मइये तोहई बनाए रहा बेटवा होई। केतना बेटवा लेबू, बिटिया मनावा होई। अरे नात होए खिलावे में, अबे ते कई जने हन। हम कहे देख लेई कवन गड़बड़ी न होए। नाही अम्मा, तू चिंता जिन करा, कौनो गड़बड़ी न होए। कुल चीज बड़े मन से बहुत साफ सफाई से बनावत ही। अब ये धराई दे क्या? तो सबसे न धरे का। चला भाई धरा दू, पहले सान ले अम्मा, बहाई सांस तेज कर देबे त टाइम लागे ना। हाँ, सान के धइ लू तब बुलाऊ। हाँ, अब तोहे पता बाटे अम्मा, यहाँ दैया ना गरियवा काट के नाई ने आए। हम कहे अगर काट के नाई दे मुँह में आवत है, तब मिक्सर में नाई पीस दे हे। भले की हो, वैसे भी हमार दांत पिरात जानता हो। हाँ। ओकवा खावे देखे के दांत में धसत है। अब अम्मा साफ सफाई से बढ़िया से बनाऊ, कुल चीज प्रसाद है ने। हाँ। देइ के रहत है, पूजा में घाट पे चलत जाबइ। सबेरे त अरघ देहे के बाद सब इहे त लेइ आवत है, ठोकवई खाए बिने। उखिए मंगाए हौ? उखिया? कुल मंगाए हई। अबई का उखिया केहू को आशा छोड़ब का? ऊख मंगाई दे, कुल फल आई गए, अब जेतना जा अंदर मा कुछ समनिया देख ले, जवन न होए कहि देबू आई जाए। नारियल, चुनरी, केरा के पूरा धराई। हाँ अम्मा, कुल आई बाटे पूरा, ओकर लच्छवई मंगाई देहे हई। जात हई हम देख लेब, काउ काउ मंगावब, काउ काउ ना। जा देख ला। ए दीदी, छोटकी कराही कहाँ बा है, नाहीं मिली? पीतल वाली कराही लेके आवा नयका, उही में छानब। ला भौजी। अच्छा। हाँ, अच्छा अच्छा होए। ए दीदी। हाँ। और का बतावा, यही लागे लेहे, गोड़ पिराई लागे। अरे का गोड़ पिराए, पलटा लेहे आवा, कराही लेहे आवा, और घीव लेहे आवा, तेल लेहे आवा। अच्छा, बस। मीठा तेल? हाँ, और घी नौ लेहे आऊ, देसी घी नौबई। हाँ, लेहे आवा। हाँ। मैदवा निकारा दीदी त। निकारा, हिम कुल बनाई देबई। जाऊ दिल्ली लेहे जाऊ, नंदोई खइही ने। अब तब का ना। हाँ, खोला, खोला। गिरावा, हिम चाल दई फटाक से। देखा तो पिछली दइया बनाई देहे रहे, सब कहई हमई नाई मिला, हमई नाई मिला। केतना सब खात है। हमरे सैयों के बहुत जमत है। हाँ। वो तो नान के लड़किया भरात हैं, जई फेरवा घरे में जाई तई ठेक के निकाल लई। अब भैया माँ बचपने से खाए पिए बहाई है, खियावा करे। खियाए तही, लेकिन उनका मम्मी उहे मैगी खियाए हईन। हाँ। अम्मा से कही था कि बचपन में, एक मिनट, एक मिनट रुका, देख ले, कुछ बात नाई। देख ले, साफ से लागत है। हाँ, साफ बाटे। गिरावा दीदी। खूब मोए में दई के बनाई जात, जौने एकदम कुरूर कुरूर कराई। हाँ। अब पता बा दीदी, गेहूं ओहूं खूब निक के धोए के, तू जौने दिना ट्रेनिया बैठी रहू, उही दिना गेहूं खूब निक के धोए के, बीन के, चक्की धोए के, उही खूब निक के पीसे रहे। तब जाए के आटा रखे रहे। चला। यही हम ना घिया। हाँ, रखी दे उही। बताओ भौजी। हे दीदी, तेलवा नहीं यही रहे, त अम्मा कहथिन तेल नहीं ना आवत। नाही, तेल नाही डाल जात है, देसी घी डाल जात है। अच्छा। उही बगले रख दे, तेल ना पड़े। ठीक बा। हाँ, बस करा, लागे त उ डलाई जाए ना। हाँ, मिलावा दीदी, हाथ तोहर साफ बा ना? तब का। हाँ, मिलावा। चूड़ी के थन पे। ए दीदी, हो गनवा ना आवतई, काचही बासे का बहंगिया, बहंगी लचकत जाए। बहंगी लचकत जाए। कितना नीक लागत है गनवा ना। चलाए दे हो तू, लेकिन जाए दे, गाना चले लागे त हमार से ध्यान उही में बहक जाए। हाँ, तब तो लबर लुबुर होई जाए। हाँ, ए दीदी, चूड़िया निकाल दे जानू। हाँ। सनबू तो है ने। घी के डब्बवा खोला, दे दे, मुँह में डाल दे। ला। दा हम सान देता ही ना, कहा दीदी सनही, इतना दिन बाद आई हैं, तो इनसे काम करवाई ना। अरे काम नाई है ई, समझ ला। अगर जे करत है ना, ओका आशीर्वाद मिलत है, छठ मैया देथिन, समझू? अच्छा। एमे कवन काम बा, मेहरारू के धर्म पाए है हम सबे। हाँ, ई कुल त रोजे ही करत ही। दीदी, तोहे बुरा लागे त हमही सान ली। अरे नाही, उहे इहे कुल कहत करे ही। त आइन है। और का ना? अब रहत रहत वहाँ अकेले उबियाई गए रहे एकदम से। दा। देत ही दीदी, घियना ना पूरा ओथा होई गया बा। जल जात है। ला दीदी, घियना डाल दे और नाई। बस कर तू। ला। इतना नावा बा है दीदी, ढेर होई जाए। बढ़िया होई चाहे ना छोटका। हाँ, तब कौन है? खूब निक के दीदी मिलावा, जौने मुट्ठी बान्हा ना, एकदम मुट्ठी में बन्हाए जाए। ज्यादा पानी नाई लगत है एम्मे। अगबई घिये उहे में लपेट के बनाई जात है, जौने खाए एकदम कुरुर कुरुर करे। खूब ऐसे ऐसे घसा। गरी उरी ना हो दीदी, मिक्सर में पीस के ले आए रहे। हाँ, वह डाले वही मिक्सरवा के वटिया में रहा। अच्छा। छोटका बर्तन तो देहे नाई है उ, वैसे पानी डलही, उही ढक्कनवा से थोड़ थोड़ डालू ना। अरे रह जा, तू लेहे आवत है ना, का करे भरी वाला काम करबू? हाँ ठीक बा, कटोरी गिलास कौनो चीज लेहे आवा। हाँ, और छेदहवा वाला पलटवो लेहे आऊ त, वही बर्तन वाला स्टैंडवा में बा। हे दीदी, ऐसे ही हम सबे दीपावली में मट्ठी बनाए रहे ना। हाँ। कितना मस्त रहा। ए दीदी, एमे चीनियो डाल दे। कहाँ बा दे? डाला रहा नीचवा। चीनी कहाँ डाला रहा? ना डाले रहुआ भाई। नाही, गरी डाले रहे, चीनिया त खोले नाही है भाई। कुरुर कुरुर करत रहा, हम सोची डाला हो। नाही, अब हम मीठे ने रहे, भुलाए जाबे त बावन भूते मिठाई होत दीदी। तब का? हम ना चाहित कौनो चीज भुलाई या कौनो गलती करी। चल, कौनो गलती करब त छठ मैया माफ करिही। हमरे नैहरे त हमार माई बनवई ने गुड़े के बनवई, और ऊ रहा साँचा बनवई वाला, वही पे लइ लइ दाबई, जवन डिजाइन पाती छाप निकलत रहा कि हाँ, बहुत नीक लागत रहा। बस करा, मिक्स होइ गवा, अब साना। आई जाए दे छोटका के बर्तनवा लइके। एकदम कड़कई सनाए ने। खूब कड़कई, हाँ दीदी, जौने एकदम कोर्रा कोर्रा होई। ला पौनी। छोटका, पानी डाला, तोहरउ हाथ तनी लगी जाए तबन बढ़िया होए। छोटकी हमार बहुत गुनी बा। डाला डाला, कुल डाल दे। साना दीदी, मिलावा, आराम आराम से डालू, अबे पानी जिन डाला, मिलाई ले दे। हाँ, तब कौन? तब से अम्मा के बोलाई का अगिये धरवाई दे क्या? आ धराई ले, तू का करे अम्मा का पछाबू इही में? नाही, हर साल अम्मा ही चूल्हा में आग लगावत हिन। त हम सोचे इहू दाई उन्हीं के हाथे बरवाई। बरवा दे दीदी, कुछ होत है तब ऐसा। जा तू कह दे आवई। ठीक बा, जा फिर कह देबे, सानी ले झटाझट। अच्छी बड़े को हाथ लगी जाए, शुभ होई जाए, और का। बारे के त हम सब खुदई बारी लेबई। तब का ना, जौन भूल चूक होए बतावत रही ही। हाँ। अम्मा, सोवत हऊ कैसन? अरे दुल्हनिया, झपकी लागत, मन कहत सोई रही बस। अच्छा, उ कहत रहे ना दीदी, कहत है कि चूल्हा में आग बारे के तो है। हाँ, चला बार देबे, गए त रहे पूछे बार दे, कहा नाही, अबे नाही, पिसान उसान सनाई जाए, कुल तैयारी कर लेबे, तब अब से लहकाई देबो, लपस कराही जर जाए। हाँ, तब कने धुआं होए ने अम्मा पहिले से। अब चला बार दा, सनाए उनाए गवा बाहर, सानत है ने। पिसना सनाई गवा? हाँ, ननद रानी सानत है ने। अच्छा, बिट्टी सानत का, देखो गिल ना कई दे, उ कभौ किहे ना निकुल। अरे दीदी, बैठी आए वही हाथ पकड़ पकड़ बतावत ही, हम कुल एक दे देता ही, वो बनाई देता ही, तू चला ये बार आई के ओला रे। तब बढ़िया बाटे, उ सीख ले ऐसे धीरे धीरे। हाँ। वो भगवान छठ माई लड़के उड़के देही, वो अपन रहे अपने घरे दुआरे। हाँ, तब का ना हंसी खुशी से रही ही। तब जब सीखे रहे, देखे रहे तब ना, नहीं तो सास ननद कहीं नैहरे में कुछ आँखिन ना देखे बा। हाँ, ई ना कहीं, कहीं को होता ही ना रहा, केहू सहुरा ही ना रहा, ई कहीं। हाँ। हाँ। चला हम बार देत है दुल्हन, तू चला हम आवत है। ठीक बा, है आवा, अम्मा बार दे। हाँ, बार देत है, तू से बनाई ना आओ धीरे धीरे। चली, इन्हन के अगियो धरावे नहीं आवत। हम सबे बार लेइत अम्मा, लेकिन हम कहे तोहरउ हाथ लगी जाए, शुभ होई जाए। अरे बार देत ही, कवन बात बाटे है, लप से बरे तनी झुरान लकड़ी पे। बड़े का आशीर्वाद लगी जाए त और अच्छा होई जाए। हाँ, तब का ना, अम्मा हो दीदी का अपन पिछली साल अम्मा ही बारे रहीन। और पता बा छोटका, पिछली दाईं ठेकुओ बना रहे, पापा खूब खुश होई होई खाए रहे। अच्छा, जहाज जाता है दीदी कहाँ? लागत आटे सैया हमार आवत हन का फ्लाइट से? तू तो और सुन ले तो खुशी होई जात हो। कहे रहन या दइया जहाजे से अउबै, ट्रेन के टिकट मिलता ही नहीं ने। हाँ। तो वही अगोरत ही, रस्सी लइके उतार ली क्या यहीं से? के जाने आइन जाए, ओकर कोनो भरोसा नाहीं ने। तो जहाजिया खिड़किया खोल दे, हम यहीं रस्सी या सीढ़ी लगाई दे, उतरी आवई। अरे, इतना ऊपर रहा था, तू देखाबे न करबो। हाँ, इहे बात बा। इतनी नन नन देखाबो चिड़िया से। सीटी मार दे, त ई सैया कूद जातन गड़हिया में जाए के हम निकाल ले तन का। पगलई है का दीदी, जान चली जाए, इतना ऊपर से गिरी ही। हाँ, इहे बात बा। चुप रहा ऐसे तू। बनत है ना? शुभ शुभ बोला करा तू। ऐसे ना, चिक्कन चिक्कन बनाई जा, तू तो छितरावत हऊ कचौड़ी के नहीं है। हे, ऐसे कही कि बस ऐसे होई गया। सीख ले, हाँ। तोहरे वो कभऊ भगवान देही त रहबू त सास ननद कहीं कभू आँखिन ना देखे कौनो चीज। हाँ दीदी, यही के नाते त हम सब सिखाई देता ही। आन के भौजाई हैं न, ई कुल करे नाहीं देती, न सिखावे केहू, यही उमर में केहू सिखाए? लेकिन हम सब है सिखाई देता ही है। हऊ तो हमार बहिन समान। अगिये बढ़ जाए, करहिया रख दे। दीदी, है कहत रहू? हाँ। अच्छा। नहीं है ने? हाँ, नहीं कहबै करी। इही में बनवा जाए, अच्छा रहे। बड़ी धई दे, धई दे करहिया गरमाई। होई गेला बर गया। अम्मा, तू उठ जे, हम आवत ही, छान लेबै। हाँ, तब कने अम्मा, कहत रही नींद आवत है। अरे तो अम्मा, दुल्हनिया। देखा तो भूखी पियासी नींद न आए। हाँ। मुड़वा पिरात है। बस रख द, घी ना हम डाल देत ही। आवा अम्मा, हम बनाई लेबै अब। ए, ई सनुरवा लगाई दे तू न ऐसे। अरे अम्मा के नाई लगावत गऊ गोइयन, जा लेके आवा छोटका। हमरे मुँहे बात छीन लीन, भाई कहीं जात रहे हम। जा लेके आवा। जे चूल्हा बारत ओकरे लगा रहा चाहे। दा, दा लगाई दे। ला लगाई दे। हम त कही अम्मा तू पहिले ही लगाए होबू। कहाँ लगाए हैं देखू नाई, रची हमरा सबके टीक दा अम्मा तू। आज अम्मा के गोड़ई धरत आई सबेरे से। हमहू नाई रखे रहे। छठी मैया हमार से सुहाग बनाए रहे, और का चाहे। और का, हमरे बेटवा का और लंबी उमर होइ जाए। ए महेले है जे जाता हूँ। लत घिनावा में। ठीक बा। अब बैठे बनवत जा। सरका दीदी ओहरिया। डाला भौजी घिउआ। धर रे। बस करा दीदी। अचिया ज्यादा हुई अब का भौजी? हाँ, कम कइ दे दीदी, नहीं त जरई लागे। ई कुल चीज मधुरे आँचे होत है ना, त करकर होत है। लकड़िए कुल झुरान बन्ने बड़ा मस्त बरता। ओइसे देखा बारई लागत न बरे। अरे त अम्मा बीन के रखे रहिन न, नहीं पता रहा है। अरे त भगवान का आशीर्वाद बा है इनमें। अरे बाप रे, बड़ा टाइट बा, ऐसे बन सका? तब का छोटका, ऐसे कई के दबाए के ऐसे बनवा। अच्छा। हाँ। जैसे बड़ा बनत है। हाँ, मधुरे आँचे खूब होए निक के। ला, वैसे ही हमहू बन। मोट मोट ज्यादा जिन बनाऊ दीदी, नहीं त चूरे में टाइम लग जाए। हे देखा। हाँ, सही डाल दे कोरी। छोटका क हमरे सहूर बा की गुनी यही छोटका। हाँ, तब का नेक बार देखे में आई जात है। आरी आरी दरबरऊ रहे ना तबऊ चले, दरबर रहत है ना त कुरकुर होत है। अरे दीदी, हिप्पी कटाए हऊ का? हाँ, हमरे जने आवत हन त हिप्पी न कटाई। अच्छा। लेकिन बनवत बनवत मुट्ठी पिराई लागे। काहे मुट्ठी पिराए? हमार का वहीं जना पिराई लागे। नाई देई हऊ के बेरा है दी? नाई दे, तेलवा खाली बिना होत रहै। हाँ, तब का। दरबरई दरबर बनवा नीक हुए तब। आरी आरी दरबरई रहै। जा बढ़िया बढ़िया जोने बनाए, खाए के मनई बखानबा कराए। तब का। बनवा ले क्या दुल्हनिया? अम्मा का जीवई फूलता है। राहे द अम्मा, हम सब बनाई लेते, तीन जनी के था बिना बैठी है, जब तोहई कढ़ावे के रहे ते। उहै ने, वो करई उरई बिना आफत मचाए रहथिन। हाँ, उनका ही कुल अच्छा लागत है ने। बोलाए ले अम्मा के कई लेई। दीदी जा तू आराम करा। हाँ, जा आराम कइ ले, इतना जिन करे। नहीं कहबू गई रहत हमार भौजाई खटाई नहीं आवत रही। हाँ। चला अब इतना देख ले है, इहे जाते तनी बहरी। ठीक बा, जा। नाई देई हौ? नाई दे, कोरी जगह होइते। हाय तो बड़वार कराही बा है, तो 5000 खरीदौ रहा है। तब कहना अम्मा दिलदार है, नहीं तो खरीदे रहीन है। अम्मा आवा। आवत है, बैठे। अरे राम। देखा अम्मा, सही होता है? हाँ, सही तो बा। अम्मा, तेलवा ढेर लाल रहा। भले न कि हो। अबहीं कम कई देहे ना, अब आराम से होए त कुरकुर बढ़िया हाँ, मधुरे मधुरे होए, तबे होए कुरकुर। हाँ। नहीं तो जर जाए, अंदर कच्चे ही रहे। हाँ, नाही तबे अचिये कम कई देहे। और करहियो पातर बा। फटाफट बने के धरे रहा, जौने एका निकारा तुरंते नावे दूसर। हाँ, दीदी, थरिया एक ना तो तीन चार ठो थरिया ले है, यही में रख दे। दा। दा हो गिलासिया से पनिया, हमें हथवा धो ले। ले धोई ले। अरे वाह, कितना लाल लाल बढ़िया होई गवा ना। हाँ दीदी, अम्मा आई गइन, सहराउन गवा। हाँ, जल्दी सहराई गवा। तब कही के मारे तो कहे हम जल्दी जल्दी बनाई देबे, छान लेत जाबू, नहीं तो 10 घंटा लगाई है उन्हन। हाँ, तब का ना। नाई? फटाक से होई गया, रुका हम नावत है, वहाँ तू जर बर जाबू त तेले में छटक जाए। नाई दम्मा, आराम आराम से। हे अम्मा, होऊ वाला हेरू अगली साल अब, नहीं तो खरीद के लई आवे चाहत रहा, जौन छपवा कही जात है। कवन दीदी? नीमी के पाती के नहीं छपवा, अम्मा जानत होबू ना? हाँ। वही धई धई दबाई जात है। अच्छा। बड़ा अच्छा शेप आवत है ठेकुआ कोसी। हम डिजाइन बना रहा था। सुंदर लागत है का उ मुँह में थोड़ी न जात है डिजाइनिया। नाही, लेकिन देखे में नीक लागत है ना। लागत है, और का ऐसे रहत है। अब घाट पे बाँटत जाबे त अच्छा लागे चाहे देखे में ना। तब का ना। ई चीज रहत है। सबका गुलाब का रहे डिजाइन, एथा का, ओथा का। पेड़वा वाला रहत है, वो छापा रहत है। हाँ। एक तो बा अपने ओसे बनबे नहीं करत, झोलवा में बा तौ। अच्छा, बिगड़ गया होए। समोसवा वाला बा, उहो वाला बा। छोटका, जा तू लीप लाप के तैयारी करा। हाँ, ठीक बा है दीदी, तैयारी कर लेते, परात और निकाल के धोइ देत है। परात धोइ दा, वो एमन से जौन बड़का डब्बवा बा ना, इतना बड़ा का, उहो धोइ धा, पोंछ के साफ कइ दा, ठेकुआ उही में रखब। तब करना और प्रसाद है, काहे के कि कुकुर बिलार छुई देही त खराब होइ जाए। अच्छा। हाँ, जा। जाए कुल तैयारी कइले। अलमारी में नारियल चुनरी वो धइल हो। फल फ्रूट कुल पराते में भरवाई देबे से। हाँ, उहे त कहत है, अम्मा रख रुख दे, दीदी वो आई हैं, दीदी को कहे है मस्त से अपन तैयारी कर लें, आ देखें ताकें सीखें ओनहु, ओनहु त सास करत हिन, बिहारी हैं उनकर सास त। हाँ, वो हर त और होत है, बिहार में त बाप रे बाप, छठ मतलब बिहारी के लिए बहुत कुछ होत है, महापर्व मानत हैं। बिहार से त चालू बा। अब त सबही करत, अम्मा देखत हो अपने जौनपुर में ना खड़ा होए के जगह ना रहत। हाँ। इतना सब छठ करत, भीड़ मची रहत है। का भो दीदी, बोलाऊ का? पूरा ठेकुआ छनाई गवा बा, रखे है जुड़ाए बिदा ओका ना, फरचे से पूरा डब्बा में भर के रख दे बढ़िया से। अच्छा, रख देत ही। हाँ, रख दे और दीदी के कहि दे तैयारी कइ ले, साड़ी ओड़ी कुल अबहीं सेर के रख ले। अब पूजा जानता हुआ साझा होए, ओकरे बाद अगले दिन सबेरे चले के पड़े अरघ देवी ने। हाँ। हाँ, त हेरे लगबू अगली दाईं कि नहीं है, ई कहाँ बा, कहाँ बा, पागल होइ जाबू, वही में सामानो ले चले के पड़त है ना, त अपन कुछ सेट कइके बढ़िया से रख दू, जौने वही दिन ना आफत होई। हाँ दीदी, वहाँ त जगह ना मिलत, इतनी भीड़ होइ जात है। हमहू जाके कह दई सैया से, गड़हिया किनरवा साफ कइ देई ना। हाँ, ठीक बा, जा कह दे। हाँ, बढ़िया, सब आपन आपन